हाँ। ए पार्टनर, ए गुजर, गुजर, गुजर। ए, कहाँ रे? ए। ए ससुर, तोहरे गोजर देखा त पैजामा के नारा है हमरे। हम सोची गोजर है। ना, नाही भौजाई, गदेलन खाई ओई वाला कुछ नाहीं ले, जैसे टूटा फूटा हो जौन बा, आपन दइ दे, हमार लइ ले। हाँ। पार्टनर, ई घर एक दुल्हन बा। चुप सारे नाही ते। का रे सारे, मार खियउबे का? का बे पार्टनर? हाँ पार्टनर। कइयो गाँव घूमे जौन बा। हाँ। घूमत घूमत थकाई लग गई बाटे। हाँ, थकाई तो लाग गई। तो काहे ना ये करी ने? हाँ। चलते कतौ बैठ के सोहताई लेवा जाए। हाँ पार्टनर, हे पेड़ के पास। अरे दिखत है एकदम थकाई लग गई बाटे है। कहाँ पे लेवा बा? हे आ बगलिए। हाँ यार, हे पेड़ देखा था, यहीं सोहताई लेवा जाए का? हाँ, चला। चल ठीक बा, आओ। चला। बड़ी चला। अरे यार, कहा था ही ने? हाँ। ए यार, ये देखत है बेंच लगी हुई इतनी बढ़िया। हाँ, चला बैठ। चली बैठे, बैठ लेवा जाए। चला। सोहताई ली तब चली। ऐ, खींच पीछे, खींच तो खड़ी कर तुरंत के। रुक जा। अबे सारे खड़ी कर दे। रुक जाता। ते भाते को महंगा है तो कल ये घूमत है हम घामे घामे। हाँ, अब ठीक बा। हाँ, चला। गिरे त ना रे? नहीं, नहीं, नहीं। हाँ, ठीक, ठीक बा। खड़ी बे। हाँ, छोड़ दे, छोड़ दे। चला। अरे राम राम, थकाई लग गई। कहा था इन्हें पार्टनर? हाँ, बोला। सोहताई लेवा जाए तब चल जाए, ठीक बा? हाँ, ठीक है। और ये बताओ। हाँ? जौने पैसो धरे रहे, झोलो ले आई है? अरे नाही यार, तो साइकिलिए में टांगी बैठे। दा सारे, नाही ते पैसो बिलवाए देबे तई। दे ओको ले आओ जल्दी से। बतावा, गाड़ी के पीछे पीछे लिया के इनका हम घूमत ही जवन बा। अब ये पैसे कुल छोड़ के वहीं धई के आई है। अला, ला, लेके आई गे। हाँ, पैसे हम कुल धरे ही। हाँ, बाटा ही है। जब कबाड़ खरीदबे, हाँ। पैसे वो कहाँ से देबे? हाँ? हाँ, सही। अपने खपड़ो से देबे निकार के। हाँ, राजू, तू हमेशा बहुआत बोल रहा था। बहुआत बोलत रहा। गाड़ी के पीछे पीछे जवन बा, लिया ही कथा भी दो। दिमाग खराब। अब है पैसे चला गए, जनते यह गदेला बावन तो कुछ छितरान है। हाँ, हाँ, जान। हैं? अब हाँ कौनो खुसकाई दे तो ही काम। समझ में ना ये तोहरे। पार्टनर, हमरे थकाई लग गई बे, हाँ। अब हम जाए नहीं पाउब कतऊ। चला, हम तो कहा थे वापस घरे चल चुकी। घरे चली? हाँ। अरे, तो हम कहा थे दो चार घर और जौन बाटे टहर लेता तो कुछ मिल जाता है। हाँ? जौन बाटे है। तो झोलो ले चली टांगी, ओकरे बाद चली, बताओ ना। चला। कहा थे यार ये कौन बस्ती है? ई मौर्य बस्ती है। मौर्य बस्ती है? हाँ। तो कहे नहीं बस्ती में पूरे घूम ले, ओकरे बाद जौन बाटे है, चला चली। हाँ, चला। हाँ? तो ओकरे बाद में चला चलब घरे फिर। हाँ। ठीक बाटे है। चला। और अभी तो रुको। पार्टनर। हाँ। चला आवा, चली, चल जाए जौन बा। हाँ, चला। हाँ। ए पार्टनर, ए गुजर, गुजर, गुजर। अरे कहाँ रे? ए। अरे ससुर तोहरे गोजर देखा त पैजामा के नारा है हमरे। हम सोची गोजर है। बतावा, तो खोपड़ी हमार खुदे खराब कर देत है, का हम धंधा करब जौन बा? बतावा, पैजामा के नारा तू गोजर बतावत है? अरे बहने, तोरे गोजर दिखात है? हरामखोर नहीं थे, चल जल्दी से साइकिल उठाओ, चल ले पहले कटाऊं। हाँ बा। हरामखोर नहीं थे। लाग, लेकिन ये मौर्य बस्ती वाला जौन बने, ये निपटा ले हो जाए तब चल जाए जौन बाटे है। तो ये के घर दिखात बा का? हाँ, हाँ, चला। हाँ, अरे, ये देखा। पर नहीं है। हाँ। अबे सारे नाही तो जूता खियउबे का? वहीं की देख लिए ने, लेने की देनी हो जाए सरऊ। अरे वो कुल छोटा, हम तो कहा था उठाए बोरा में भर ले। ये देखिए। ये तेरी की मतलब लागत है तो जूते खियउबे। एक काम करना है। हाँ, हाँ। के दिखात ना, के दिखात ना इन्हें। लइयो, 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 लइयो। धर, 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 धर। ये आपन सबको होइए ने? हाँ, होइए। अगर पूछी ही, हाँ। जानता है, कह दिए कि हम सब, हाँ, दुकान से पाए हैं। बहारी से लेके आवत है। हाँ, ये बरहपुर गाँव है, बहारी बताए। ठीक बा? हाँ, चला। आओ, आओ। कबाड़ी वाला, कबाड़ी वाला। पार्टनर रे, हाँ। एक चीज बहुत ध्यान दे। हाँ। कौनो चम चुम अगर दिखाए ने, तो बहुत ध्यान जिन रही, अपने काम में ध्यान दे, नहीं नहीं का यार पार्टनर, ऐसा कुछ न करब हम। नहीं का हो जानत है? कुछ न करब, हाँ। नहीं का हो जानत है? उहे करुक तेल में भे वाला जूता से पहाट ले ही मारे भी तो। मार के पलस्त कइ देही एकदम, जानता है? पूरा एकदम फुलाए देही। नहीं यार, ऐसे कुछ न करब। हाँ। चला। कबाड़ी वाला। अरे बाटू भौजाई, आपन दइ दे, हमार लइ लिया। तो दिखात ना इनका यार। ए भौजाई बाटू हो, कबाड़ी वाला आइ ब्या। नया पुरान बदल ला, लइ लिया पैसा। पार्टनर बा, कि दिखात ना यार। अरे के है भैया कबाड़ी वाले? आवत है। काव काव लेहे है कब सामान? लड़के खाई वाला? ना, नाही भौजाई, गदेलन खाई ओई वाला कुछ नाहीं लेहे। जैसे टूटा फूटा हो जौन बा, आपन दइ दे, हमार लइ ले। हाँ। पार्टनर, ई घर एक दुल्हन बाटे। चुप सारे नाही के। का रे सारे, मार खियउबे का? अबहीं सारे नाहीं त अबहीं जौन बा अपने घरा वाले के बोलाइ दे ना त गुजिया हुई जाए अबहीं ही। हाँ? चुप, चुप, चल। अरे ना, नाहकल तोका लियाइ के आए हम, हाँ? बिहान तोका लियाइ के ना आउब हम, जहाँ हम जाबइ हम। अरे नाहीं त, ई ना ते समझावत रहे कि जौन बाटे है कि चम चुम देखे जिन उ कहे, तो देखते ही मान जौन बाटे है कि दिमाग खराब बाटे है। समझ में नाहीं आवत तोहरे, अब हाँ गोजी उठाए लेही मार के फेंक देही अब है। अरे नाहीं। हाँ भौजाई, जैसे हमार मतलब कुछ जैसे टूटा फूटा होई बदल ले। हाँ। कहो कबाड़ी वाले, तहार ऊत बिलरा का बोलत बा? उल्टा सीधे। मरवाए देबा सारे तू लागत है, हाँ? मरवाए देबा तू, देखत है, बिगड़ी यहीं। भौजाई हो, कुछ टूटा फूटा होई, दइ दे, पैसा लइ ले, जाई हम सब दूसरे के दुआरे जवन बाटे है। अरे नहीं ते। हाँ, हाँ, लेता बा। चलो ठीक बा, अपने ऊत बिलरो संभाल रहा करा। एक टोपला बा, चल से देब, केतना देबा ओकर, लेके आवत है। ला भाई, ये टोपला केतने देबा एकर केतना? ए पार्टनर, साइकिल पकड़। ए भैया, 1 मिनट रुक जा, रख के साइकिल रख के लगावे दे हमका। पार्टनर बा? हाँ। ए, हट। अरे, साइकिल पहले लगा ले। तब जानता ही हिसाब देखे बना है भाई, गड़बड़ा जाए ना। हाँ। खड़ी तो होई गई पार्टनर बा। खड़ी। ए पार्टनर, उ ढोल ना हो जौन तू बजा। अरे, ये सारे मुँह ना तो बंद करे रहता है। हमेशा जौन बिच्छी की ना टुक के देखे से तुरंत ही। भौजाई, एकर 10 रुपये मिले एकर। ये का बोलत हा हो? इतना बड़ा हम टोपला देत है मजबूत के, 10 रुपये तू देबा, रहा तू लेके। कितना लेवैया हुई एकर? एकर 50-40 रुपये देबा, 10 रुपये देत हा। इतना हम लेबिन चूस खाबे। देखत ही एकर दुनिया कई देहे हुआ, आई हो 50। दुनिया ना कुल के है, डहराए तो बहुत जने यहीं पे। बहुत जने। सुनवा, हम कहत ही नरमे गरमे दे। नाही, 50 रुपये देबा तबे देब। पार्टनर हो हरा रे। कैसे करी? कैसे करबा? हाँ? कैसे करबा यार? चूतियो नहीं बन सकत है। कहत ही ने? हाँ। बीठ ले लेकर दे दे। देखा दुनिया कैसे हुई का। अच्छा ही बतावा। हाँ। तो हमका देला देखात है 20 रुपये के टाफी खाबे। अरे तो हम कहत ही जौन बाटे पुरान भंगार में हम ले आई यही नवा थोड़ी के बाजार से थोड़ी के जौन लई आई के धरे हो जौन हमें देता हो। लड़कन के चूतिए बनाई देत हा, हमार चूतिए बनाउबा का? पार्टनरवा रे, हाँ। ले यही नहीं लागत है। ये बात ना। हाँ। कहत रहे इनका बहकाए कैसे घर में भीतर ले खसक देत हमसे। अरे सारे नाही तो जवन तो मरोबे का। का उ बिलरू बोलत हन तोहरे? तै चुप रह, बोल जी रच के। ठीक, ठीक है। हम बतियात है। ठीक है। तो कितना लेबू, सही सही बतावा। समझ के दे दे भाई के दे देबे, ना जा दूसरे दुआरे। ना देबू तो? समझ के दे। धरे है, बेन भी दे, देखा भी थोड़े धरे है। 30 ठे देबे। दा, अच्छा चला। अच्छा ठीक बा। पार्टनरवा, लेके धर साइकिल पे, ला दियो के जौन बा, और वो बोरा में से पैसे निकाल। कहा भाई ये, हाँ। ये बतावा, हे टोपलवा कहाँ से लेके आया है? अरे, का हमसे बहारी से पाए हैं। अरे भौजाई, टोपलवा बहारी गाँव से लेके आवत ही हमसे। बहारी से लेके आवत है, चोरी के है। के कहे चोरी के है? ई टोपलवा हमार है। अरे। का है? ए, ए, हमार। अरे तोहार न होई, बहारी गाँव से लेके आवत ही भौजाई, जौन हम कहे भाई, ये हमारा है, ऐसे हमारे बने तबे के हाथ नाही, है। नाही, तू देखत ही बाज खड़ी होत हूँ, जौन ना, चलो ठीक, अच्छा, दा पैसवा हमें। बतावा, दो पैसे धन धन चोरी खेल के ऊपर हमसे। चलो ठीक बा। तब, ए पार्टनरवा, बोर में से पैसे निकाल, ओ झोला में से पैसे निकाल। हाँ, दे, निकाल पैसे दे, जल्दी कर। कहा कबाड़ी वाले? खाली 30 रुपये निकाल रे। बोरा में पैसे रखल का? का करी मलकिन, जानता हूँ, पैसे दे परत है ऐसे ने। ला, 30 ठे तू अपन ले ले। चल, पीछे आ, तुम पीछे आ, चल। कहा कबाड़ी वाले? हाँ। हे, क्या लटका है? अरे, तू हमार पैजामुआ खींचत हू, हाँ? डोरी है हमरे पैजामा के। हम कहे का लटकाए, वैसे तू लटकाए न बाटा का दिलवन की आए। बतावा, एक एक भौजाई है, बतावा, ये हाथ लगाए देत है। वो तो हाँ? बतावा ले। वो तो जैसे निराहुआ चड्ढिया में डोरिया लटकी रही, वैसे तू लटकाई ले यार। का करी, जवन वो धंधा पाती करत है, ये डोरी संभारी, साइकिल संभारी। ओकर साइज का नट के खींच ले ना। चल रे, चला। उ हो जाबा। जा, जा, जा भौजा, जा, जा पैसा पाई गए, जा, जा। हाँ। पार्टनरवा, हाँ? करे सारे मरवउबे का रे तई? हाँ। हाँ? अब एक चीज बा, हाँ। बचाए रहो सारे, नाही टंगरिये बेंचा, ये देखते केंचा केतना बा। हाँ, ये दो चार घर और घूम लेता ही। हाँ। भगवान घेरे हैं, भाग चल घरे। जौन बा। अब ई बताओ, तोका लबलबाई खरके रहे हम। हाँ? कहत है वो नई नई भौजाई है, सरऊ गोजी उठा लेत ही ने, पहाटी लेत ही। अब गड़िया में गोजी डार देत तोहरे। जौन बा, तू आई है धंधा बिजनेस करे, नई नई देखे है दुल्हन तू, जौन बाटइ है। देखा एक घर है, दिखा दो जौन बाटइ है। हाँ, हाँ। चला ये घूम लेत ही दुइ एक घर, ओकरे बाद जौन बाटइ है ना, निकर चला हमसे। पार्टनर। हाँ? यार, ये केहू दिखात ना है दुअरवा। केहू बा ना, का लागत है? हमें जान ना इनका केहू लागत है। हाँ, ना। हाँ, ये चीज बा, पानी वानी घेर बाटे लागत है कुछ। गाड़ी वाला है, मत बोला कितना पी देबा। टोपलवा के? कितना लेबा भैया एकर? एकर 20 रुपये। पार्टनर, बहुत बड़ बा टोपलवा रे। हाँ, हाँ, ले ले। हाँ, ले ले ने। हाँ, ले ले। अब ये चीज बा निमना हुआ है। ई गदेला है जानता है? एको चूतिया बने देवा जाए। हाँ। हाँ। ए बेटवा, एकर 10 रुपये देब तोहईं। हाँ, दे दे। 10 रुपये? हाँ। पार्टनर का करी? दे दी? हाँ, दे दे। लेकिन कोनो पकड़ाव न होए। ना है, कौन पकड़ाव? अरे, एकरे घर वाले वहाँ पहाट लेई तो। अरे, हमसे निकल लेवा जाए तो। हाँ, कहत ही ने? 10 रुपये दे देत ही। हाँ, हाँ, दे दे। अच्छा, पार्टनर, ले कहीं धरा, ई धरा, ई पर, ई धरा पहले का। धरा। जानता है? अब एक बोरम भरब हम। हाँ, ठीक है। पैसो झोलो में बा ना? हाँ, झोलो में बा। कुल पैसो निकर आवत बाटे है। ला, जा लेके, जा, जा लेके तू जा। पार्टनर, एक धरा तुरंत ऐसे। कहो पार्टनर, ये तो चीन्हे पहचान लागत बे। अबे, ये देख। अरे सार, चूतिया बनाई गवा हम ही सके। अरे ये साला। अरे सारे कहाँ गवा सार? अरे गायब होइ गया। कौने गली में जाबा तू, ओका हेराई। बतावा ले हो राम कमन, चूतिए बनाई गए। करे पार्टनरवा, तोका केथे तू लिया ही रे? का करी अब तोहरे सामान बे तो तेरी की, दिन भर डाटा डाटा जौन बाटे, गली मोहल्ला कच्चा जौन बाटे है, लेके जौन बा घूमे। और तू ससुर जौन बाटे है, खाली बस वही का बा, हवा हवा भौजाई लौकत है। अभी ये गतौ चला गया। अपने सामान, अपने पैसे दे खरीदे के पड़ा है। समझ में ना आया तोहरे। अब वो कहाँ का जौन बीते भरे करा साला। ए पार्टनर, हाँ। बहुत परेशान जिन हो, चोरी के माल रहा। ए सारे नाही ते यही के नाते हरकित है कि गलत काम का गलत नतीजा। चोरी जिन करो, लेकिन तई तोरे चक्कर में हमहू जौन बाटे आई है, हमके उठाई ले। ये बा नतीजा ना। कभऊ न करे के चाही, ऐसन बिल्कुल कभऊ न करे के चाही। जवन चीज अगर गिरा बा, तो गिरा रहाई दो का, धरा बा तो धरा रहाई दे, कभऊ न करे के चाही। नतीजा देख, आई कुल मिला जुला के बीते भरे के रहा, ठग के चला गए। हाँ, सही बात, सही। अब अपने से तो घुसुर गए पैसे। यही नाते कही थे। सार डगरे में दिखाए तब ओका का डगरे में दिखाए, ओका तू कुछ न उखाड़ी पाउबा, अब उगा जहाँ के रहा। पहले देखा, पाटू भौजाई, अरे कबाड़ी वाला आइ ब्या। कबाड़ी वाला, आपन दई द्या, हमार लई ल्या। पार्टनरवा, अरे देखते हैं कि वहाँ रे, कि दिखात ना आए ने। हाँ। चल, पकड़े रहो साइकिल, हम देख के आवत है। हाँ, जा। ते पकड़े रहो ते। हाँ, पकड़े। पार्टनरवा? हाँ? अरे वहाँ जौन बाटे धान खेते में रहिन, घास उचारत रहिन, बोलाए ही आवत हन। ठीक है। हाँ, बस वो इंतजार कर लिए, ओकरे बाद जौन बा, ये आइन गई है ने। हाँ, लेकिन एक चीज बा, ये रचके 19-20 ना हो पावे। हाँ, हाँ, ठीक है। का बेटवा? का वही फुकनी है? हाँ। पार्टनरवा, फुकनी चुरा के ले आवे तो। ए बेटवा, तोहार मम्मी कैसे चूल्हवा फूकी है? हाँ, जब एक तू लेके आई है, ऐसी नहीं फूकती। पार्टनर, एक ले ली क्या? हाँ, ले ली। हला, 10 ठे दे दी, तही गदेला है। जाए दे, काहे से कुछ उहो करे चाहे, देखत है, अपन जौन बा धन चला गया जौन बा, हाँ, हला, ला, 10 रुपये, ला, जा लेके, जा। ये पार्टनर, पार्टनर। हाँ। हवा देखा कबाड़। बड़ा सारे नाही ते। अबे देखत है धन ही चला गया, फिर चोरी के मन बनत है तो। Sorry, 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 sorry. यही नाते कही थे। जौन बा। हाँ। का हो कबाड़ी वाले हो गा? कब्बे से देखत है नटई बहुत फारत है। हमार मतलब ई नाय भौजाई, जैसे हमार मतलब ई नटई नाय तोरते बोलाई थे, ऐसे कस्टमर बोलाई थे जौन बाटे है कि कबाड़ कुबूड़ जौन होई लई ले, हमार लई ले, आपन दई दे, और का जौन बा। आवा लइके, हाँ, का हुआ है? पार्टनरवा, बोले जिन रे तई। हाँ, ठीक है। ला भैया, कब्बे के देखत है नटई फारे हा, ला, एकर लाई ले। कितना रुपये लेबे एकर? अरे भौजाई, तू तो नटई फारे हा, अब बोलावत ही बोलबो न करी। नटई देखे फारे, हम कहे लग चली देखी। पार्टनरवा, बच्चा भाई यही ने। कहा भौजाई? हे नान के गदेला लइके आवत है अरे का? भैया, हमरे जवन रहा तवन हम लइके आए, कब्बे के नटई फारत रहा। अब वैसे चला जाता तो नाहीं ठीक रहा ना। पार्टनर बनी। हाँ। कई रुपये देई एकर? एकर 2 रुपये दे दे। भैया, एकर 2 रुपये होई। नाहीं, हम 2 रुपये ना लेब। कहत ही न लेब। एका हमें दे तू, 100 रुपये दे। पार्टनर। हाँ? बताओ, इतना बड़ा बड़ा टोपला क 10-10 रुपये। और ये 100 रुपये मांगत ये 100 रुपये मांगत है। 150 के लेहे रहे तो हम 125 रुपये मांगत है। एक काम करा ना, अपन धइ ले। अपन टोपला तू धइ ले, हम सब दूसरे दुआरे जाते हैं। ना, कितना देवत है बताओ। एकर 10 ठे देब तो। ना, और दे, और बढ़ाओ कुछ। पार्टनर, 10 रुपये नाहीं मानत ही नहीं। और कुछ बढ़ाओ तबे तो। हमार मतलब बे, हम तो यही कहब एकर तो 2 रुपये बनत रहा, 10 हमसे देत ही। 10 रुपये का 10 टाफी तो नाहीं मिलत, का करब एकर हम सब? मतलब टाफी चौंका भी दुआ तू रही। एक काम करा ना, दे ना पाउब उतना जौन बा। 50 रुपये दे ला। नाहीं भौजी, दे ना पाउब जानू। 10 रुपये, 10 रुपये ले कोई तुरंत दे, हम अब्बे जौन बा। हाँ, हले पार्टनर धरते। हला, 10 रुपये ले जा तू जौन बाटे है। हम जा रहे हैं 10, हम अब्बे करी। हला तू 10 रुपये ले। ई तो 50 वाली निकलत रे पार्टनर बा। हला, 10 रुपये ले जा तू यहाँ से। अब तो 80 का भाव नहीं। पार्टनर धइ ले। आए जी, हम चला। पार्टनर बा? हाँ? देखते हैं, अनियार होई गए। हाँ, एक काम कर, भाग चल घरे जौन बा। चल, ठीक है, भाग, चल, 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 चल। चल, भाग चल घरे जौन ना। गड़बड़ी तो पनिया हुआ आवत है। चल, भाग चल घरे। अब बूनी पड़ गई।